बहिनी, एक नाते हम ना बतावत रहे हैं। को है अम्मा, कैसे हमरे अम्मा के मारत हौ ए बहिनी, हाँ? मारत ना है, उहे कहा बहिनी, ए बहिनी। संगे केतनो करो हाथ करिए रह जाता है। अच्छा, तोसे सच पूछे है ना, कही कि ना कही? नहीं, तू जा। हाँ, तू जा, जा, जा। का रे, हे रे हे, हे रे हे। का अम्मा? ई तोर सुते के बेला है? हाँ? का करी तोर लाज शरम लगत है, कोने के ना लगत है? का अम्मा, तबीयत ना ठीक रहा, तबे सुत खाना वाना बनी ओनी मिली उली की, ये तोहने का डरामा फल्ले है सुत सुत? छोटकी का करत? आरती उतारत हो का केहू के? आरती? हाँ। अरे वो पढ़ा लिखा वाली हो तो खाना बनाई? तो पढ़ लिख के कलेक्टर होइहैं का, हमें भी दका? दुनिया में बहुत लड़की पढ़त हन, बहुत मेहरारू पढ़ पढ़ कलेक्टर बनत हन, तो का वो खाना ना बनइहैं? हमेशा हम बहुत जिंदगी भर सबके बनाई खियाए, अब हम ना बनाई खियाए, जानू। अब तू बनाबू खियाबू ना? नहीं। तो के बनाए खियाए? छोटका बनवाए। छोटका बनइहैं खियाए? और का? अच्छा, मतलब वो तो तोहार पतोहिए हैं। अरे तो मतलब पढ़त लिखत रहा, तू घर रहलू, ये बदे काहे तू खाना ना बनालू, काहे बदे? कौन डीएम है इनका तो के? हाँ? जज बनी है। अच्छा, रुका, वो पढ़त लिखत है। रुका ना, वो बोला दे खाना। तेकरे मारे पढ़त लिखत है। पढ़त लिखत हैं तो रोटी न बेली हैं, खाना न बनाई हैं, झाड़ू पोछा न करी हैं। सुन पहिले। हाँ। अरे तू पढ़ल लिखल ना हऊ। हाँ। उ पढ़ल लिखल है, तू चूल्ही चौका करबू। हाँ। अरे उ जब पढ़ल लिखल है, पढ़ल लिखत हिया, हाँ। त नौकरी ओकरी जब करी, त पैसा वैसा मिली, त हमाने खियाई, पहिराई, और काम देखी, और घर दुआर बनी, खेत बारी लिखाई जाई। अब तू पढ़ल ना हो, तू चूल्हिए चौका करा, झाड़ुआ पोछा करा, खाना दाना बनावा। एमा कौन बड़ी बात है? पैसा दे? हाँ। हाँ, आग नाई दे तो होय, आग नाई दे, जुड़ाए जाओ खूब, पैसा दे उन्हें। पढ़त लिखत हन, कमाइहैं तो नौकरी पइहैं तो पैसा देइहैं, हमने के देइहैं या नहीं देइहैं। जब वही लायक के होइ जइहैं ने, हाँ। तब हन जौन देखत हन ने, हाँ। तब ना पूछिहैं जब पैसा आए। समझू, ये देखा हे अम्मा हो, हाँ। रोज तो हम खनवा बनइबे करित है। हाँ। अगर हमार तबीयत पानी खराब रहत है, एक दिन छोटकी बनाई देत का खराब हो जाए का? हैं? बतिया तो सही। अरे तो ही बनाए लेवा करा। हाँ? तो का हमरा ही ना कुल बा का? अरे हाँ? तो ओकर लेट फास हो जाए, आवे जाए में। उठी थे अम्मा हो, हौदी, पानी, भैंस, गाय, कुल निकारी था, बहराई था, हिल्ला, गोबर, कुल काछा, फिर घास झारा, बाला, भूसा निकारा, मिलावा, फिर ओका हौदी में पानी लेके जा, नलका से चलाए के दुनो हौदी भरा, फिर कोरनावा, फिर ओन्हई अलगावा, फिर गाय लगावे के बेला होइ जात है, फिर करा, तब तक जा हमें गोबर बहाई आवा, घूरे में बहाई आवा, तब तक बेला होइ जात है अम्मा घास करे के। हाँ, तीनों टाइम बतावा, दोपहरो घास करात है, संझो घास होत है, सबेरे घास होत है। कहो अम्मा, हाँ। कुल तो कमवा हम ही करत हई, खनवा बनाई लेत हई। जब हमार तबीयतिया नाय ठीक बा, त का छोटकी एक दिन खनवा नाय बनाई सकत? त का तोहरे भय बाटे? आय? का भय बाटे? हमरे बुखार होत हउए, इतना काम करी त हमें कुल हइयाई देन। कहीं तहार छोटकी पतोहिए त नहीं हमें हइयाई देस का? हाँ? हाँ। छोटकी पतोहिया? हाँ। अरे, उ का नजुराही न तोहार नजुरा देलत। अरे, ओकरे मुँह पर से कहा जी। नहीं त का कह ले? नोच कबारी नाई। उनसे कम है का नोचे बिदा हम? तो हमार दोस्त जिन रहे जब नोची कबारी, तब जिन कहू के मन बढ़ाए हऊ। सुन दुल्हनिया। तै त पढ़ल लिखल है, ठारी गंवार। करीब अक्षर से भिड़ल हइये ना हो। तै का जान बैल गाँड़ किधर हो। अरे तनी पढ़ल लिखल जौन आइल ह छोटकी दुल्हनिया, अरे कम से कम संस्कार त बदली। हाँ? और आगे आगे काम जब वो आगे आगे मतलब पढ़ी लिखी आगे और बढ़ी, कलेक्टर बनी और आगे का जैसा आगे बढ़त जाई, ओसा पैसा कौड़ी आगे ओकर बनत जाई ने, त और हर एक काम अब ओकरे कमाई से हम तू मतलब घरे देखल जाई। अउ भाई आपन कमाई धमाई त आगे काम चली। त वही देखी देखा सिखा त चूल्हिए बासन करे के, त चूल्ही बासन करा। चल भाई हमहू साथ देते, मतलब तू खाना दाना बनाबू, त हम भैया गोबर, हिल्ला, कोवर, काटा, घास कोवर, तार वाला काम हम ही कइ देबै। अउ तू खाना वाला कमवा कइ दे। अब काहे बदे उ पढ़ा लिखल होके पढ़ा लिखा, तब ओके आगे बढ़ाए दा। अच्छा ठीक हो अम्मा, तब कहि देवा करब छोटकी के हम गोड़वा दबाए देवा करब, ओकर कपड़वा कचार देवा करब, ओकर मूड़ो तेल कइ देवा करब, ओकर सावो कचार देबै, ओकर ब्लाउजो कचार देब, ओके तैयारो कइ देब, मेकअप कइ देब, फिर क्रीम पाउडर लगवाई देबै, ओके कह दू जाबै हम गोड़ भुईं जिन धरे, ओके गोदी उठाई के ले जाब सिरकोनी पहुँचाई आई। हाँ, ऐसे कर तू ना बढ़िया, बढ़िया। पढ़त लिखत है त आगे इन्हें पहुँचाई देई। अरे पहुँचाई देबू जब कोरा से ना, तो तहार आउर नाम कमाई। जा बढ़िया नहीं तो। एक पैसा के सहूर नाय बा, काली के पतोह आए बा त मार था, एक दिन सोई गए तनके मार भभात बा, खनवा कब बनी, खनवा मार, वही छोटकी पतोहे के तारीफ करते चली जात हईन, मार तारीफ करते चली जात हईन। एक दिन अबहीं रोटी देहे ना हो बनाई के, हाँ? देहे ना बनाई मतलब देबो न करी। न देई? नहीं, नहीं देई। न देई? हम नहीं देई। सुने हैं। उ न देई त हमहू न देब। याद कइलू हूँ। और कहू है ना, घरे क, मतलब भैंस गोरू वाला काम तू करबू ना? हाँ, हम कह देब। तब ठीक बा, अंदर काम हमें करे को, खाना पानी बनावे हाँ, तो जब ओके न कहबू कुछ करे तब, और जब ओके कहबू करे त न करब हम। हाँ, ठीक हो अम्मा, हम कुछ न कहबै। हाँ। तू खेते बारी के काम, हौदी पानी, दुआर मोहार, हम खाली अम्मा ने किचन से मतलब बा, खाली खाना बनवे से मतलब। आ कपड़ा धोए वाला अच्छा, रुको, तहार काम बाटे। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, खाना बनावे वाला हमार काम बा अम्मा। का करब? चल लोटा हर डालब, चल लोटा हर डालब, सबेरे उठब, दाल, चावल, रोटी, सब्जी सुन के धई देबै। दिन भर पलंग के सुतब अम्मा, जन कुकुरिया के नाही लेके झउआ हर हर कूदतई त रहित है ने। आई गई। ये बताओ, खाना नहीं बनाया अभी मम्मी जी? मुझे भूख लगी है कब से। ए दुलहिन, इनकर तबीयत खराब, तोहई बना तू खनवा काहे ना? जब मुझे बनाने आएगा तब तो मैं बनाऊंगी। ठुसई आवत है? किसको खाना नहीं आएगा? आपको खाना नहीं आता क्या? खाए आवत है, करे आवत है, खाली ठुसबे करबू। क्यों? खाली खइबे करबू। क्यों ठूसूंगी? हाँ? मैं नहीं करती हूँ क्या? ठूसूंगी? हमरे यहाँ उर्दू अंग्रेजी ना चली। जब बोलने आएगा तभी तो बोलोगी। हाँ। गवार तो हो। आप ही को तो आता है उर्दू अंग्रेजी, हम लोग को तो नहीं आता है ना। मुझे तो आता ही है। हाँ, अगर जानती रहती तब तो बोलती। एक घर बंद कई के बैठे रही महारानी, कुर्सी लेके मार ऐसे ऐसे कानी का ऐसे ऐसे लिखना मार बने थन कलेक्टर। तो वो भी तुमको आना चाहिए, तुमको तो वो भी नहीं है, आता है। हमरे ना आवत ना। ABCD का ज्ञान ही नहीं है, आ गई है मुझे बताने। हाँ, तोहरे ABCD, EFGF आवत है, क ख ग घ आवत है? अच्छा, मुझे जब नहीं आता तो मैं इतना पढ़ती नहीं, समझी? हाँ, तो बनावा करा। जब मुझे यही करना होता तो मैं पढ़ती क्यों इतना पैसा लगा के, बताओ? तुम्हारे जैसे गवार तो नहीं हूँ। पढ़ी रही हो तू बाप की अपने। हाँ, क्यों? यहाँ पे भी आके भी करूँगी और तुम खाना बनाओगी। हाँ, नहीं बनाएंगे हम। बनाओगी। ना बनाई। बनाईबू। ना बनाई। बनाओगी। बनाई ठुसा, तो नहीं पूरा। तो नहीं। अरे चुप रहा रे तुम्हारे। बाय। अरे बाप रे बाप। मुझे भूख लगी है बस। ना देब खाना तोहे बनाए के। तोहे कतई ना देबे। देबू। कहो माई, तू सास भई हऊ हमार। मैं तुम्हारी माई दिखती हूँ? हाँ? माई ना दिखत हऊ, आए हो फरमाइश करई है। क्यों, भूख लगेगा तो बताऊंगी नहीं आके? वैसे भी मैं तुम्हारे पास नहीं आऊँ, मम्मी जी के पास आई हूँ, समझी? हाँ, अरे इहे त जौन कुल करावत हड़ड़ी, इहे कुल कराई ने। इतना पतोहे के ना मन जिन बढ़ावा, जौन बहुत पढ़ावत हऊ ने। सुनो, उसको मन बढ़ाना नहीं कहते हैं, ठीक है, समझी? हाँ। त का कहत है? जाहिल गवारी तो हो एकदम, जानती तो हो नहीं कुछ, तो क्या बताओगी? जानत हूँ ना। मैं तो जानती ही हूँ। हाँ, तो ही जानत हूँ। जानती ही हूँ सब। हाँ, पता ना पढ़बे करत हूँ, जात हूँ, हेलो बाय करे जात हूँ। हेलो बाय जब वही जाके तुम भी कराओ। हेलो बाय करे जात हूँ, जात हूँ, नैना में टक्कर मारे जा। तुमको तो उसका भी नॉलेज नहीं है, समझी कि नहीं? बेले बहुत जरूरी बाटे, जानू। क्यों? वो तो मैं कमाऊंगी तो वो तो मैं मंगा के भी तो खा सकती हूँ। हाँ, मंगाई के खाई ला। और जब तुम कमाओगी नहीं एक पैसा तो कहाँ से लाके खाओगी? मंगाई के खाई ला। तो पैसा चाहिए। मंगाई के खाई ला, ना तोहे देब, ना इन्हें देब। हम आपन अकेले पोई के खाई लेबै। क्यों? अभी हो तो तुम्हारा खर्चा कौन देखेगा यहाँ पे? हम आपन देख लेबै। जब आई हो काली से माई नहीं तो तू अलगे करबू हमके, हमार खर्चा देखे आई हो। खुद ही देखेंगी वो। अरे चुप रहा, चुप रहा दोनों जने। सुना है अम्मा, बहुत पढ़ावत हो जवन ना, जब इनके रूमे में हम जाइत है, हाँ। इनके रूमे से एहर जब मतलब गली में जाइत है ना, गली में। तो देखी था खिड़की में से आवाज आवत है। अच्छा, तू पर्दी लगा ली। बाय, हेलो बाय, कैसे बतियावत है ना? हाँ जी। तुमको तो कुछ पता नहीं है, बस बोल रही हूँ, हेलो बाय, हेलो बाय। अच्छा, तू सुनता तो तू पर्दी लगा तू? पर्दी ना लगी। हाँ। पता ना कैसे बतियात ही ने। पूछ ला। एक नंबर की गवार हो तो वही गंदा सोचोगी, गंदा सोच है तुम लोगों की। हाँ, इतना घटिया सोच कैसे रखती हो, बताओ? घटिया सोच तोर हो जाए, हमार का हो जाए रे? अरे बाप रे, सब सुनी तो का कही? 10 बजे, 10 बजे तो सोए के उठी। अरे राम हो राम। ए दुल्हन। कैसे बहिनी, बड़ा हल्ला होत हो का दीदी? सकुनी तो आई गई। अरे बाप रे, सुन। का बनी? कैसन आज बड़ा हल्ला होता तोरे घरा? ए बनी, का हल्ला होता? अपने हम कौन हंसी मजाक करत हइन। हंसी मजाक? हाँ। ये बहन। बताई दे। मजाक नहीं, मुझे भूख लगी है, मैंने इनसे बोला कि खाना बना के दो, तो दे नहीं रही है मुझे। भंडरवा फोड़ दे रे बापा। अच्छा, अच्छा। अच्छा, खाना ना बनाई देते हैं दुलहिन? नहीं। अच्छा, का हो दुलहिन? ए दीदी हो, हाँ, सुना। तोहार दीदी नाहीं है बहिनी, हाँ? तोहार अम्मा है हम। हाँ, अम्मा। तोहरे इनकर देवरान है। अरे, अम्मा निकर जात है मुँहवा से। हाँ, भकर भकर जवन आता ना, बकत तवन बक देत। मुँहवा से दीदी निकल जात है। ए दीदी, ए अम्मा हो, हाँ। ई बतावा, ठीक हइन, पढ़त हइन, लिखत हइन, हाँ। कलेक्टर बने चाहे डीएम बने चाहे मिलिट्री में भर्ती होय, भगवान करे भर्ती होइ जाए, हाँ। का अम्मा दुख सुख में रोटी पानी नाहीं बनाई सकती? हाँ? काहे ना बहिनी, बनाई सकत हिन। बनाई सकत हिन ना? हाँ, एक दिन तोर तबीयत अगर खराब होई मान ला, हाँ। तो बनाई सकत हिन, बना लेवा करा दुलहिन, एक दिन तो हो। अरे तो यही तो बात है, मुझे तो आता नहीं बनाने ना। अच्छा, अच्छा, अच्छा। जब नहीं तोहे आवत ना तो का सिखाएन तार भैया, तार बाऊ, तार माई, का सिखाएन रे तोके? देखो, हाँ? अच्छे से बात करो पहले। हाँ। मुझसे तमीज से बात करो। अच्छे से बात करूँ। मुझसे हमरे घरे ना ठेकान ना लागई है। ये आई हो ठेकान। हमरे घरे ठेकान ना लागी। मेरा ठेकान लग जाएगा। तुम अपना देखो, तुम अनोर करा दो, अनोर। अपना रंग रूप देखो। खाए के रहत कहन बना खाए ले हो तू। ऑनलाइन मंगा पिज्जा खाए ले हो तू। जांगर बचाए के धई दे हो तू। खा ही लूंगी मैं। हाँ। अरे, अपना देखो। अच्छा, ये बतावा। देखते हैं। चुप रहो बड़की, चुप रहो, चुप रहो। अथुआ, कहत रहे हैं कि एकरे दुलहिनिया खाना ना बनवाई आवे। हाँ। अच्छा, त ये बहिनी, अब पढ़त लिखत बाटे, जब ना जौन हो के शुरुए से बचपने से ना सीखे होए, त ना आवत होए बेचारी के। ठीक हो दीदी, ना आवत हो अम्मा, बतिये सही हो तहार। हाँ। आजकल के जमाने में कवन अइसन लड़की हैं कि केकरे थोड़ ढेर खाना ना बनावे आवत होए। हाँ। हाँ? जे बहुत मॉडल होए अम्मा, ओहू के बनावे आवत। अरे तो तुमने तो रोटी बनाने के लिए मुझे बोला, तुम तो थोड़ा बोला नहीं खाना बनाने के लिए, तुमने तो रोटी बोला, रोटी मुझे बेलना ही नहीं आता। दाल बनाई ना आवा, चावल बनाई ना आवा, सब्जी बनाई ना आवा, ई त आवत है ना? अब सुनो, मैं सपना तो देख नहीं रही हूँ कि आपका तबीयत खराब है। हाँ। समझी? मैं अभी रूम से बाहर आई तो देखी यहाँ पे, सोची कि चलो खाना मांग के खा लूँ, तो आपका अलग नाटक है। हाँ, अखिए से नहीं लौकत रहा का? मैं किचन में गई नहीं। हाँ। अच्छा, ये बताओ बहिनी। खाए बदे चली आओ। का बहिनी? तोहार ई पतोह पढ़ी लिखी बा? हाँ, वो पढ़ा लिखा है। बड़की? उ नाहीं पढ़े है। नाहीं पढ़े है? नाहीं। तोहार वो तो अभी जलती है मुझसे। सही बतावा जलती है बहुत। अच्छा, अच्छा हो, हमरे मुँह बतिया छोड़ ले। अच्छा दीदी। हाँ। कहीं तोहार बड़की पतोहिया एकरे पढ़ैया लिखैया जरत त नाहीं? अब का जाने बहिनी, उहो तो बतिया बतावत ही, बाकी काल का हम पढ़ के लिख के देई, हमके ना पढ़ के लिख के देई, त बहिनी कुछ त घरे देखी। अरे तू खेत चूल्ही बासन कइले है, हम तो जौन तू करता लू, तोर मतलब बाहर वाला हम कइले, हौदी पानी हम कइले, आ चूल्ही चौका वाली तू कइला, पढ़ाई भाई हो के छोड़ दा, पढ़ाइए पे के। हाँ, कवन गलत कहे बहिनी? त हम ही कुल का तही मन बढ़ावत ही। अब बतावा बहिनी, अब त उ रोटी जब बनावे लगी, त रोटी में त भुलाई जाई, त का पढ़ी लिखी? हाँ, बतिया तोहरो सही बाटे। अब देखा, उहे कहा नाहीं बाटे, देखा हम रहे पड़ोसी। हाँ। अब भाई अगर इन्हें कहब, इन्हें निक कहब त इन्हें निक लागे, उन्हें निक कहब त उन्हें निक लागे। हाँ, बहिनी। अगर हम केहू खराब कहब भाई त हम त खराब होइ जाब। मराबा करबू, खराब है, कौन बात है? हाँ, का कहू है? अरे नहीं, नहीं, ठीक कहलू है। हमार कहे के मतलब है कि देखा हम तोहरे से के फैमिली में दखल अंदाजी नाहीं दे सकित। नहीं, नहीं। और रही बात ई पढ़त लिखत बाटे भाई, ओकरे नाहीं बनवे आवत, बड़की दुलहिन तोहे कइ लेवा करा। उहे तो कहा तो हम कइ लेवा करा भाई, नौकरानी जस समझ के कइ लेवा करा, हम नौकरानी है। कोई है अम्मा के जिंदगी भर करे अम्मा, तब तो हम करते ही। अच्छा अम्मा, तू ही बतावा, अगर तोहरा ही पतोहिया कुछ होइ जाए, तो तोहार अगर छोटकी जाए रही, त ना कहबू, "ए बहिनी जाए, आज ओकर तबीयत ना ठीक बा, बहिनी तोहई बनाई ले।" मर गई क्या तुम? मर गई हो तुम? तई मर जो, हम का करे के मरी? हाँ, तई मर जो। घूघूट जब तोर तबीयत ना सही रहा, हाँ। त कह दे तू, "हमारा तबीयत ना ठीक है, अम्मा तोहई बनाइला, तू नाई बनाई त हम ही बना।" तू आज यहाँ ठाना सूती हो, अब भाई जेकरे भूख लागी त तोहरे लगा त अइबे करी मांगे। इतना मन जिन बढ़ावा ए अम्मा हो, जो ए दीदी है। हाँ? तो हो गजब बतियात हऊ। का? हाँ? अबे कहब त कहबू है कि कहत हऊ आज हमार घर बिगाड़त हऊ। हाँ? आ ई कौन बात बाटे, पतोहू रहते चूल्हा फुकबू तू? आ उहो तोहार पतोहिया तोहसे कहे तब तू करबू? हाँ। हैं? देखा, हम मुँह देखी ना बतियात हई। जैसे तबीयत ना ठीक रहा, छोटकी एक नाते कहे, भाई, जान दे भाई, करत खात बा। देखो, मैं नहीं जानती, मुझे नहीं आता खाना बनाना, तुम दोनों सगट हो अपना, जिसको बनाना है, बना के दो जल्दी, भूख लगी है मुझे। हाय राम। त हमार कहे के मतलब बहिनी, तोहे देखा अच्छा, तोरे उ पिज्जा बनावे आवत है ना, बर्गर बनावे आवत है कि ना? वो तो मैं जोमेटो से मंगा लूंगी। हाँ, तो मंगाई ला। अरे, मंगाई ला। ई तो ऑनलाइन मंगावे कहत ना। हाँ। आजकल बहिनी पढ़ाई लिखाई उहे बा। हाँ। कि फोन कइ देत हइन बहिनी, दुआरे हगिस तक आइ जात बा। हगिस? हाँ, कुलवा जवन लड़कवा करत हइन। हाँ। और बहिनी, अच्छा। रोटी आइ जात बाटे तोहार, दाल आइ जात बाटे बहिनी तोहार। अच्छा, जब लड़कवा मतलब गड़िया भाजा लोही में लगल रहला? हाँ, बहिनी। अच्छा, निसा फेंक जाला। हाँ, चाट चाउमीन तोहार आइ जात बाटे दुआरे। अब भाई अथुआ, अंडी बंडी जवन है कि बुक कइ देबू हो, तोहरे दुआरे आइ जात बाटे। अलटिया बलटिया? अरे, उहे जवन तरा पहिर जा, चड्ढी बंडी उहे हो। अरे, ये कुल आइ गजब जात बा दुआरे बहिनी, बोरा भर भर हम देखी थे ना, हाँ। जितनी नइकी बिटिनिया पतोहिया बाटिन ना, हाँ। बाजार ना जातीन। हाँ। उहे मोबाइल में टीप के दकैसे दकैसे बुक कइ देई हैं, आ वो आ जाथन मनइया ले ले बोरा बॉक्स एत्ता एत्ता, और थमावत हन बहिनी, तो पूछी थे अच्छा, तब। अच्छा, नाव बतावत होंगे, तबन पहुँचत हैं दुआरे दुआरे? नमवा लिख के अपन देहे रहथिन। अच्छा। तब बहिनी हम पूछे कइयो पतोहियन से, हम के करे पतोहिया, तोरे नैहर से कुछ आई बाटे का? हाँ। चुप रह तू, अम्मा नैहर से ना आई बा, ई पार्सल आई बाटे। तो हम कहे का ई पार्सल? भैया पार्सल कर रहल होइहैं। बस। ई बुढ़िया पागल है। तो कहा कि, अच्छा। एक मिली कहा कि, "ए अम्मा जवन हो का आज हमार पिज्जा खाए के मन कहत रहा, वही पार्सल करी रही है।" बहिनी तब से फिर दूसरे दिन देखे, एक ही मंगाए। तो हम कहे, "बहिनी तू का मंगाए हो?" तो कहा था कि, "ए अम्मा, वो जवन हो ना, के हगा मूत हाथे साफ करे, हाँ। वो है हगाई वाला मंगाए है, पहिराई दे, वो हगत हन मूतत हन निकर फेंक देत है।" जानू, हाँ, तब हम जाने बहिनी की दुनिया बड़े आगे निकल चुकी बाटे। हाथे में हगा लग जाई, हाँ, और बहिनी। सुइया गन्हाए लागी, हाँ। और तरह फेंक देई है। उहे बतिया। बार फैशन। हे देखा दीदी, अब तोहार सबके झगड़ा हल्ला सुने बहिनी, त हम देखा पद अगर कहब न तोहरे छोटकी पतोहू कहब, न तोहरे बड़की पतोहू कहब। जवन घटना आँखी से हम देखे हई और काने से सुने हई बहिनिया, उहे कहब। ये बहिनी, हाँ? हमार समझत ना बा, ई तू समझा दे तू, त कह रहा तोहार बतिया कोनो समझ जा, हम एक समझावे बात के तू मन बढ़ावत बाटू। अब ये ना बहिनी, कहीं। अब भाई हम समझावे लागी, अगर तोहे नीक लागे त ठीक बा, और नहीं तो मार के भगाई, भाग जो तोहे के बोलाए रहा, और नहीं तोहरे पतोहू का अगर कहा तो तोहर पतोहू मार के भगाई है हमें, हाँ? नहीं, मार के ना भगाई। कहा त बहिनी बताई दे, बताई दे, बड़की। बता दे। बताई दे अम्मा, का कौनो गलत बतइबू बात तो पद वाली बतियइबू। पद वाली बहिनी, हाँ। पद वाली। जानू, जवन घटना घट जात माने इनके साथे, हाँ। देखा उहे कहन आए बाटे, हाँ। सावधानी हटी दुर्घटना घटी। हाँ। हाँ, त सावधानी माने इनके हरदम बरते के चाही। और का? त बहिनी देखा, हम बताई, हमरे मौसी के पतोह रहिन दुई ठे, जानू? हाँ। सुने जाओ ध्यान से सभी बहिनी, केहू बुरा ना लागे, हम जिन मार पीट जाओ। अरे नाही भाई, मराए ना, अब सोचे समझे थोड़ो मार दे सब। मौसी के पतोह रहिन बहिनी दुई ठे, बड़की जैसे तोहरे पतोहिया नाई पढ़े लिखे बाटे, हाँ। वैसे उनकर बड़की पतोह बहिनी गंवार रही, गाँव कर रही है। हाँ। आ छोटकी बहिनी उनकर बेटवा बम्बई में इंजीनियरिंग करत रहा है, हाँ। वही से अपन जवन हो कि बियाह हुआ कह के अपन ले आए, भटाई भटाई के। अच्छा, वहीं पटा उटाई के। हाँ, त ले आए बहिनी, त जब उ देश देहात के रही ना, का हाल जाने, का हाल अब जाने। पढ़त लिखत रही है, त अच्छा बहिनी लेके चला आए। अब ई बड़की से अपन बूढ़ा घास भूसा खाना दाना कुल बनवावे न। हाँ। अब केहू के जीव भो भाई, करत करत उबिया जाबे करे। हाँ भाई, बहिनी, 1 महीना बीता, 2 महीना बीता, 3 महीना बीता, यहाँ तक कि बहिनी ने हाँ। नहाए के ने हाँ। चड्ढिया न कचारई। ओ। हाँ, चड्ढी, बंडी, ब्लाउज, साड़ी, साया, जींस, टॉप, नाइटी, जवन पहिरे ना, कुछ छोड़ दे। छोड़ दे। अब हाँ? बहिनी, देखा उहे हाल, ए अम्मा, 1 मिनट, उहे हाल इनकर बा। सुन लो, अब कल से मैं भी छोड़ दूंगी ऐसे। हाँ, ले, ले। छोड़त ना रहो का? छोड़त ना रहो का? नहीं, एक कचारत रहीन है, हाँ। जेकर कपड़ा पे चढ़ के मूतत हौ, जौन मुतावत है। अपना कचारे वही बहुत है। हाँ। ठीक है। ए बहिनी, झगड़ा जिन करा, सुना पहले बतिया हमार। देखा बहिनी, हम जिन, हम तो करत जाओ। नाही, त बहिनी, अच्छा बतावा। जानू, त ई भा के पढ़े ओढ़े रही है। अरे बहिनी, उ का करत रही हो, तो ओकर कुछ बाकी रहा है। त जब बूढ़ा कहबो कराए कि ए दुलहिन, तनी कुछ कर लेवा करत हो बिटिया, जब बड़की तनतनाए उनतनाए, तो ए मेरे बस की बात नहीं है सासू जी, मुझे तो बोलना मत। बहिनी कुछ न करे, हैं? कुछ न करे तो बूढ़ा आपन बहिनी, देखा, बूढ़ा आपन पतोहू के पक्ष लेके देवरानी के ना जेठानी के संगे काम करे लागी। जानू भाई, उ कहेस कि हम अकेले ना करबे। हाँ, हाँ। तब बूढ़ा कहे, "चल अच्छा, ओकर संती हम करबे।" जानू बहिनी, त लागिन ओके पढ़ावे लिखावे। हाँ। पढ़ावे लिखावे लागिन। अच्छा बहिनी, पढ़ेस लिखेस ठीक ठाक। आ जवन है कि लग गई ओकर नौकरी। नौकरी लग गई बहिनी बैंक में हो, बैंक में। हाँ। मैनेजर हो गए। हाँ, मैनेजर होइ गए। जानू हेत्ते हेत्ते बार रहे बहिनी, जींस और टॉप पहिर के जाए अपन। त बहिनी जब मैनेजर होइ गई ना, त ये बहिनी दूसरा महीना जैसे लगा पेमेंट आए ना, चलो यहाँ से चलो। वहाँ रूम लो, रूम लो, बैंक के बाजू में रूम खाली है, वहाँ पे रहो, यहाँ गंवारों के साथ मुझे रहना नहीं है। हैं? ए बहिनी, अपन आदमी लिहेस, अपन झोला झंडी लिहेस बहिनी, अपन जींस टॉप उठाए, चली गई। चल गई। वो में बंकियो में जात रहा जींस टॉप पहिर के? बगलिया में रूम लेके रही। हाँ, तो कहेस कि मैं जितना कमाऊंगी ये लोग हमारा खा जाएंगे। हाँ। तो चलो वहाँ पे हम लोग अपना ऐश से रहेंगे, खाएंगे पिएंगे, अपना पैसा बचेगा। लेके अपन भतार बहिनी निकल गई। बहिनी, उहे कुल बात बाटे जानू। केहू केहू ना ऊ चाहत। हाँ, सब अपन अपन देखे चाहत। केहू भला ना चाहत। नाही, त देखा, हमार कहे के मतलब कौनो गलत बात ना आई बहिनी, जवन आँखी देखे है, काने सुने है, उहे कहे है। हाँ, हाँ? बतिया सही है। हाँ। देखो मम्मी जी, ऐसा कोई बात नहीं, ये अपना घर बिगाड़ रही है। ए? हाँ, ये इनको भगा दो बहुत जल्दी, तो ऐसा मैं कुछ नहीं करने वाली हूँ। हाँ? हाँ। ये घर बिगाड़ थी? हाँ। हाँ। कोई है बहिनी? आप लोगों को मेरे खिलाफ भड़का रही है। हाँ, ई मतलब हमरे तोरे खिलाफ भड़का दीन? हाँ। कोई बहिनी, तू घर बिगाड़ी हमार? का बहिनी? हाँ? का अच्छा, बहिनी, गजब। यही बात हम ना कहत रहे। नहीं, हम ना समझे है। देखा, हम पढ़े ना रहे, बाकी हमार दुलहिन पढ़े रहे, समझ गए तू घर बिगाड़ा। देख, जो, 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 ए, का हऊ बहिनी? जो, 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 जो। हट जा तू, हट। हटा ए बहिनी, इतना ते हम ना बतावत रहे हैं। कहो हे अम्मा, कैसे हमरे अम्मा के मारत हऊ ए बहिनी, हाँ? मारत ना है, उहे कहा बहिनी, ए बहिनी। संगे केतनो करो हाथ करिए रह जाता। अच्छा, हम तोसे सच पूछे है ना, कही कि ना कही। नहीं, तू जा। हाँ, जा, जा, जा। खुदा होत बा, हमार छोटकी पढ़त लिखत बा ना, यही से आई हो बड़ा समझावे आई रहीन है। ए बहिनी, जरा तो तू हो, तो हमें कैसन कहत है? हाँ, हमार छोटकी पढ़त बा, लिखत बा, कल कलेक्टरीन बन जाई। उहे मतलब, तू आई के कहावत बतावे आए हैं। कहानी बतावे आई हो। भगवान, एन्हन एक तनी देखा ससुई पतोहिया लड़ाइन के लाज नाई लागत बाटे। अब वही कुल अपने में झगड़ा करत रही ना, और जब हम सही बात कहत है, कहत काहे हमार घर बिगाड़े। हे, तो गरियाऊ काहे? फैमिली की मैटर है, ठीक है, तुम उसमें मत बोलो, जाओ। अरे तोहर फैमिली तोहे मुबारक होए, हम का करे तोहर फैमिली? हाँ, जा, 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 जा। तोहर जा, जा, जा। चाहे पाथर, चाहे पानी। हे, हे, जबानी में लगाम लगाए के बोला कर। न जबनिया तोहर जिभिया लगाए रखिया ही जरा सबसे। ए, तोसे ज्यादा खिंचवैया है, जानू। हाँ, कैसे आए लगा बात जब पर यहाँ कहा था हमारे घरे हो। बहिनी, तू को लो लो करे रहो, झगड़ा करे रहो। हमारे अपन चाहे मारी चाहे काटी, तू के फरिया वाली है? हाँ, जा भाई, जो। मर जा तू सब। हाँ, जो अपने घरे जो। आए हैं यहाँ फरियावा। अरे तोहरे दुआरे आओ बिना कमाना काज जात बा, तोहरे से ऐसे दुआरे थुकाई नहीं आई। आ जा, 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 जा। अरे जो है तो हमरे घर भाई हो साथ। तोहरे दुआरे। फू, दे दो ऊपर थूके गंदे। कभो नहीं आई, चाहे मर जा, चाहे सड़ जा, हाँ, जा, जा, चाहे बिलाई जा, कभो नहीं आई। हाँ, चल। हम चाहे मारा, चाहे बिला मारा, चाहे अपने मारी, चाहे काटी, कनके ना बोला, बोला रहा राणा के। देखो, देखो मम्मी जी, देखिए, हम आए आग लगा चली गई राणा। जैसा वो बताई है ना, हाँ। मैं वैसा कुछ नहीं करूँगी दीदी, मैं वैसा कुछ नहीं करूँगी। आप आइए स्टाम्प पेपर, मैं उस पे साइन करके लिख देती हूँ कि मैं कमाऊँगी, पढ़ लिख के कमाऊँगी, जॉब करूँगी, तो आप पूरा पैसा आप दोनों को दे दूँगी। सही में दी छुटकी? हाँ दीदी। सही में? हाँ। चल तब तो और उसके बात पे विश्वास मत करो, वो ऐसे ही फैमिली को बेकार करी है, परिवार को। हाँ, छोटकी सही कहली। हाँ, वो देख नाहीं सके सकी। हम कहत रहे छोटकी ना, पढ़त लिखत। पढ़ लिख, हम खाना पानी कुल बनाइब, हम सारा काम करब। हमार तबीयत खराब रहे छोटकी, तबो हम दवाई खाए खाए कुल काम करब छोटकी ने। और तो लुग्गा, कपड़ा। नहीं, मतलब वो थोड़ा बहुत काम मुझे आता है। हाँ, जैसे छोटकी कभी कदार अगर बहुत, मतलब, अगर हम लजत रही, थोड़ा बहुत हेल्प कराए देवा। चल, जब ना कर पाए, हमें बता दे, हम बनाए देबै, हम हेल्प कर देबै। हम काम कर देब छोटका, तू पढ़ा लिखा अच्छे से। हाँ। नाम हमने कितना करा छोटका, इतना गाँव वाले कितना जलन हो, इतना जलन, जो राड़ी गए ना, ऐसे जलते हैं हम लोगों के घर। जो राड़ी गए, वो जरी जा। इतना जला कि देखा कि हमारे ऐसा पूरा गांव, देश, पूरा टोला, मोहल्ला, पूरा देख के एकदम जरते ही रहा। हाँ, मतलब, ऐसा नाम करू। ऐसा नाम करू। हमारे तीनों मिला ऐसे रहल जाई। हाँ, जानू छोटका। हट रे हथिया, तो जहाँ बैठ जाती, वहाँ लुगा सुगा कुल दबाई के बैठ जाती। का अम्मा, का? हमें हथिया बना तू, तो से कमजोरे बाटी देखत है। बैठ जाथिन जहाँ तहाँ, एकदम दबाई के बैठे, घुसके लायक ना छोड़तीन। हाँ, देख, इहे बतिया तुहाँ पहले कहे ना, तो हम तू बिगड़ गेलू, कपारे पे चढ़ावा, हे चढ़ावा, हो चढ़ावा, आखिर लाइन पे सब आई गेल ना, आखिर इतना हल्ला ना करे, तो का करे आई होत? छोटका। हाँ, हाँ, दीदी, वो होता है, लेकिन अब जाइए, खाना बनाइए, मुझे भूख लगा है। जाई तब खाना बनाई छोटका। हाँ, दीदी, जाइए। चला, ठीक हो। चला अम्मा। हाँ, चला, चला। तब छोटका तनी तू अपने रूम में आराम, आराम कइ लू। चला, हम जाए, तब से गोरुआ रहे, तब जात हई।